छोटकिया, हियाँ बैठी है, आज खाना वाना ना बनी का? अरे बूढ़ा काहे छोटका बनइहैं ना, अब हमहिन बनावा करबे का हरदम मैं? अब छोटका आइ गई है, आपन बनावे उनावे का, हम ना जाब खाना वाना बनावे। अरे बनइहैं चुनइहैं काहे ना, लेकिन अबहीं तुम दो चार रोज बना लेतू। हाँ, बहुता मन उनका भीतरे में घुसेर दीन जाए तो नहीं ठीक लागत है ना। काहे बूढ़ा, तुम्हरे याद नहीं का? हमार ना तो तुम तो कह रहे हमरे खिया का रिवाज है कि पतोहिया का दूसरे दिन चूल्हा बारे का, तो उ रिवाजवा अब खतम होइ गवा का? अरे बिना मतलब का बतकही न करो, नहीं तो तब समय दूसर रहा है, ठीक है? अब समय दूसर है। ए बूढ़ा, काहे अब समय दूसर, तब समय दूसर रहा? आय, ई बताओ हमका, मनइवा तो वहै हुए, रीति रिवाज वहै है, घर तो वहै हुए, तो हम काहे चली खाना बनाए ली चले? ए, नहीं तो जा कहा अपने छोटकी पतोहे से, बनावे खाना और चाहे ना बनावे अब। हे अम्मा, हमका तुमसे कुछ बात करे का है। का कहे का बेटवा? कहा ई? हे अम्मा, हमरे मलकिन जौन है आगे का पढ़ाई करा चाहत हैं, वो पढ़ा चाहत हैं, पढ़ लिख के मास्टराइन बना चाहत हैं। ई तो बहुत अच्छी बात है बेटा, पढ़ाई लिखाई आपन भाई, पढ़ाई लिखाई करें, पूरा करें आपन, जब आगे पढ़ा चाहत हैं तब उमहन कौनो को रोका टोकत है? पढ़े लिखे बन जाए मास्टराइन तब तो बढ़िया है। तुम्हरो कौनो बस नौकरी चाकरी नाई है, वही पढ़े लिखे हैं, आपन पढ़ लिख ले हैं, मास्टराइन बन जइहैं तो ठीक है आपन। वहाँ लेकिन अम्मा खर्चा लागे, कम से कम लाख 1.5 लाख रुपया, 2 लाख रुपया ले लागी खर्चा, तो रुपया वाला दिक्कत होए। ओकर काहे टेंशन लिया था बेटवा? तुम्हरे जौन है भैया है नहीं बड़के, वो खर्चा करिहैं या बैठा है, कहा पूछ लिया अपने भैया से कि खर्चा करिहैं कि ना करिहैं, तो करबे कर सक नौकरी चाकरी आपन, खर्चा कर दिया है एक दाई, और जब वो पा जइहैं नौकरी आपन तो इनका दे दिया है और का। अरे काहे नहीं खर्चा करब अम्मा, पढ़ लिख ले, नौकरी पा जाई आपन तो ठीक है। हाँ, नहीं तो छोटकऊ कुछ करते नहीं है, कौनो काम धंधा इनका सेटे नहीं होता है, तो कम से कम वह आपन कमाए धमाए लागे, हाँ, कुछ तो आपन आराम होइ जाई। बूढ़ा टूढ़ा, अब अपने छोटकी पतोहे का नौकरी करवई है, अब तुम्हार इज्जतिया कहाँ चली गई? जब हम कहेन रहे, आयन रहे कि हमका आगे पढ़वाई दिया, हमहू जौन हवे मास्टराइन बना चाहित है, तब तो तुम सब जनी कहो कि नाही, हमरे घर के पतोह तो घर मा रहती है, नौकरी चाकरी नहीं करे जात है। अब कहाँ जौन हवे तुम्हार पतोहिया घर मा रहे, काहे नहीं कहतू का, काहे नौकरी करावे खातिर पढ़ावे लिखावे जात है सब जने? अरे मोटकना, कम बुद्धि का है का? तब नहीं देखत रहे सब घर मा एक कम रहत रहा है, त कैसे तुमका पढ़ा लिखा मास्टराइन बनाई दियत? आय? अब जौन हवे सब एक मा नहीं, अलग अलग होई गया है। अब जी का जौन मन कहे ते अपन पे पतोह करवावे, मन कहे पढ़वावे लिखवावे, मन कहे घरे बैठावे, तो काहे इतना तुम मारे बहुत परेशान होई रही है, रिसही पर रही है? जब हम्मे नाई पढ़ाई गए है ना बूढ़ा, तो हम उन्हों का पढ़ाई नाई दियब। हम पहिले बताई देत है, है नहीं तो हम चली घर का सगरा टहल करी चले, और वे पढ़ लिख के मास्टराइन बन जाए, ऊके बदिया पैसा के घमंड पर कूदे, हमें जौन हवे अपने नीचे रखा चाहे, हैं? तो यस तो बिल्कुल नाई होए बूढ़ा, हम पहिले बताई देत है, वे पढ़िहैं तो हमहू पढ़ब बस, और हम कुछ नहीं जानित है। ई का कहत हो भौजी? अब तुम का पढ़िहो? हैं, अत्ते दिन तुमका पढ़ाई छोड़े होई गवा है, अब का पढ़ पइहो तुम? ए देवर राजा, तुम तो कुछ बोलबा न करे, बताए दीत है। तुम्हार मेहरिया पढ़ सकत, हम नहीं पढ़ सकित है, हैं? हम यहाँ चलब सबका बनौबा खवौबा, बर्तन मजबा धोबा, चूल्हा सैतब, काहे हम चूल्हा सैती बताओ भला? ए नहीं तो इनका मेहरिया पढ़ सकत है, हम नहीं पढ़ सकित है। वह तो हमरे मर्दे के पैसा लागत का ना, तुम्हार पैसा लागत है। तुम्हारा मेहरिया के पढ़ा खातिर हमरे मर्दे के कमाई लागे, तुम्हार कमाई ना लागे, समझियो? जौन बहुत बोलत हो, और जो ज्यादा करिहो ना, तो ना पढ़ब ना पढ़ाई दियाब, पहिले बताए दीत है। हे भौजी, उ पढ़ाई कैली न करी, घर का टहलियो कैले, समझे? उससे हम बात कै लियाबै, तुमका घर का टहल ना करे के परी, जौन तुम सोचत हो, ठीक है? उ पढ़ाई के साथे साथे अपन घर का टहल कैली न करे। हाँ, तब ठीक है, पढ़ाई के साथे साथे घर का टहल करे, हमहू पढ़ाई के साथे साथे घर का टहल कै लियाबै, जौन करे के रहे, ठीक है? अब हमहू पढ़बै, हमहू के चाही 2 लाख रुपया, हमहू मास्टराइन वाली पढ़ाई करबै, ई पहिले बताए दीत है, समझ्यो? हे नहीं त इनके मेहरिया खातिर इनहु भगवती गाड़ू के मिर्गहू के तुरंते 2 लाख रुपया निकरे लाग। हम कौनो चिजिया मांग लेत है तो छिन्नी गाड़ा के उछिन्न होई जात है कुल रुपया पैसा। देखी तो तुम कैसे दे दिया था पढ़ाई में पैसवा। हमारा फिर या तो नाम लिखवाओ, हमहू पढ़ब, नहीं तो जान लिहो फिर कि जौन है हम पढ़े वढ़े दियाब नाई उनका, पहिले बताए दीत है। रहा दे भौजी, भैया ना दिया है पैसा एक्कौ। हम मेहनत मजदूरी कइ लेब, लेकिन अपने मेहरारू के हम पढ़ाई मास्टराइन तो बनौबे करब, है नहीं तो भैया कौनो जरूरत नहीं, एक्कौ पैसा ना दिया है, ई जाने रहो। मिनहा कह दिया भैया से, हाँ, या हमहू यही बोलित है भैया के सामने में कि भैया एक्कौ पैसा हमरे मेहरारू के पढ़ाई में खर्च ना करिहैं, समझे? हम आपन मेहनत मजदूरी कइके अपने मेहरारू के पढ़ाई लियब। हाँ, हाँ, तो जाते हो ना, मेहनत मजदूरी करबे करिहो, नहीं तो बड़ा आए मेहनत मजदूरी कइके। देखी तो कितना मेहनत मजदूरी कइके तुम 2 लाख रुपया इकट्ठा कइ लिहा, पढ़ा लिहा अपने मेहरारू का। जा, जा पढ़ा जाए। मोटकना, जब वही सब एकमा है तो तुम्हार हमार का आय? हैं? काहे न खर्च करिहैं 1 रुपया बताओ? बड़ी तुम आई हो पढ़े वाली, पढ़ के एक कलेक्टर बनिहैं अब। नहीं तो मोटका कहूँ का। तुम मिर्गहउ, हमार एक बात सुन लियो, जो 1 रुपया खर्च करियो ना, तो हमसे बुरा के होए ना, पहिले बताए दीत है, ई जाने रहो। फिर जो हम जौन फरमाइश करब ना, ओता सगरा चीज हम्मे चाही तुरंत, ई जाने रहो। फिर ई ना कहे हमरे पास अबहीं रुपया उपया नहीं है, बताए दीत है हम। लेकिन मोटका एक बात बताई दियो, यहो मेर कीन जात है, आय? कम से कम पढ़ी लिख ले, मास्टराइन बन जाए, नौकरी पाई जाए, तो पैसवा घरहिन तब आए, और बढ़िया आराम होइ जाई, तुमहू का आराम होइ जाई बढ़िया, हमहू सबका आराम होइ जाए। तो इका तुम नहीं सोचतू, तुम जौन है सो पटीदारी करे लागी हो जुरतई से, आय? अब वो पढ़े लिखे है, पढ़ लिख लिए दियो, समझो, यही मेर नहीं कीन जात है। एक बात बताई दे, वो पढ़ लिख लिया है, मास्टराइन बन जइहैं ना, तो ये घर मा रहबे न करिहैं, सुख आराम तुमका न दिया है, समझो? वो जौन है, अलगे होइ जइहैं तुरंते, चाहे देख लियो हियाँ, जहिया बन जइहैं मास्टराइन ना, तहिया देखे वो अलगे न होइ जइहैं तो कहो। अच्छा ठीक है मोटका, जाओ अब तुम, है नहीं तो हमार खोपड़ी न खा, जाओ, हम 1 रुपया न दियाबे, जाओ आपन तुम। अरे भगवती गाड़ा के ऊपर निगहिया रखे के परी। हमका पता है चुप्पे से रुपया दइ देई जाए के, है नहीं तो जब हम यहर वहर होबे कहूँ किंचब है, बस ये चुप्पे से निकाल के दइ देई जाए के भगवती गाड़ा। लेकिन देखी तो हमहूँ कैसे दे पावत है। ए अम्मा, कहूँ काम धंधा नहीं मिलत है, बताओ का करी, कहाँ से लाई अम्मा हो, ओकर पढ़ाई रुक जाई अम्मा, तो बड़ा दिक्कत होइ जाई। हम सोचत हन पढ़ लिख लिहैं आपन बढ़िया नौकरी पाइ जाए, मास्टराइन के 40-50 हजार रुपया तनख्वाह पइहैं, सबका आराम होइ जाई। लेकिन भौजी के देखत तो कौन मेर सोचत हैं, वो पैसवे नहीं दिए दिया है भैया का। का करी अम्मा, कुछ समझन में नहीं आवत है। यह हुआ बेटवा, जब तुमसे पहिले न से कहत रहन कि भैया हो, नौकरी चाकरी आपन करो, थोर बहुत आपन बचाए के रखी हो, तब आगे तुम्हरे काम आई। लेकिन तुम सुनबे नहीं करत रहे, तुम्हार कामे धाम करे के मन नहीं कहत रहा। अब हम कहाँ से बताए देई बेटवा कि कहाँ से लाओ पैसा, पढ़ा लिखाई दियो। हमहू चाहत रहन पढ़ लिख लिहैं, आपन नौकरी चाकरी मिल जाई, ठीक ही रहे। लेकिन अच्छा बताओ बेटवा, हम का करी? हाँ, हमहन तो नहीं है कुछ रखे हन के दई देई आपन उठाई के। अब मोटकी के जनते हो, अब जौन चीज गहना थोर बहुत धरे हन दई देई बेटवा, तो उ आफत जोति देई हमरे जू का, जानत हो, जरुआ के देई बड़के बेटौनू का, तो फिर 1 रुपया वह न दे पाई घरे भैया। हाँ, जौन खाए पी जात है वह बंद कराई दे उ मोटकी। हे जी, परेशान ना हुआ तुम, रह दियो, हम ना पढ़बे आगे के पढ़ाई, हमें ताई इतना दुखी ना हुआ, जाए दियो। हाँ, नहीं तो जब होए पैसा वैसा तब पढ़ाई पूरा कर ले आबे, अबहीं इतना परेशान दुखी ना हुआ। यार, बाद में कहाँ से पढ़ाई पूरा कर लिया हो, समझो? अबहीं पढ़ाई लिखाई होइ जात, पूरा होइ जात, नौकरी चाकरी मिल जात आपन, तो आराम रहत। लेकिन देखत हो का करी, कहूँ से समझन में नहीं आवत है कि कहाँ से लाई रुपया पैसा, का करी, को कर्जो मांगे तो नहीं दियात है हमका, बताओ अब का करी हम। अरे यार छोटकू, हलो, हलो, 1 लाख रुपया लियो, लइ जाओ अपन, इनके पढ़ाई शुरू करवाओ। 1 लाख रुपया जौन हम तुमका बाद में फिर दे रही है, ठीक है? लेकिन भैया भौजी जान जइहें तो बड़ा झगड़ा करिहें। रह दे भैया, हम कहूँ से इंतजाम करब आपन, न इंतजाम हो पाई तो एक आध साल नौकरी करब, कौनो मेर मेहनत मजदूरी करब, ओकरे बदिया फिर आपन पढ़ाई शुरू करिहें। हले तू इका पैसा लिया, ई पैसा हम अलग तुम्हरे भौजी के बताए के नहीं रखे रहेन, अलग चुप्पे से रखे रहेन हम कुछ कामे खातिर। तो अब जौन इनके पढ़ाई में लागत है, तो ले जा अपन तुम पढ़ाई करवाई दियो इनके पूरी, ठीक है? हम जौन 1 लाख रुपया फिर लाए के तुमका हम दियाबे, जब जरूरत होए तब बतायो हमका, ठीक है? अपने भौजी उजी से ना कहा जाए कि उनके सामने कोनो बतकही ना करे रुपया उपया का। ठीक है भैया, हमरे सब कुछ नहीं कहबे भौजी औजी से। जब जरूरत होई तब फिर कह दियाबे 1 लाख रुपया दे दियो। और जब नौकरी पा जाए तो तुमका हम ये पैसा देवा दिया भैया, पूरा दे दिया है तुम्हारी पैसा अलग से। चला अब खुश होइ जाओ, और जौन हो चला तुम्हारे एडमिशन कराई दे, अपन पढ़ाई करो, मन लगा के पढ़ाई करो, ठीक है? घर के कामे में ना लागी रहो कि हरदम में घर के कामे में लाग रहो, अपने पढ़ाई पे ध्यान दिहो, है नहीं तो मन लगा के करो पढ़ाई ताकि अपन नौकरी मिल जाए 2 साल बाद, ठीक है? ठीक है, हम खूब मन लगाए के पढ़ाई करबै। आ ई जौन हमें बड़कऊ जौन पैसा दिहिन है, हम जौन नौकरी पाए जाबे तो हम उनके पैसा वापस कइ देबे, ताकि जौन है बड़कई जिज्जी कुछ पता न चले। चला बहिनी, मोटका न जाने पावे, आपन चुप्पे चुप्पे पढ़ाई कइ लिया है। कहि द्याबे राती मा अउर दुपहरे कीन कहिया, संझा सुबेरे मोटकी रहे त यहर वहर कहूँ देख लियई त नहीं ठीक रहे। राती मा अपने कमरा में बैठ के पढ़ाई कइ लीन करिहैं, अउर दुपहरे कइ लीन करिहैं जब मोटकी सोवा करी तब। हे अम्मा, इनका 2 महीना का ट्रेनिंग पे जाए के बाहर। तो ट्रेनिंग पे जाए के है तो जाए आपन, रोज चली जाओ, कै बजे से जाए के रहे भैया? हे सासू अम्मा, हियाँ से दूर है ट्रेनिंग करे जाए के है, तो हम वहीं रूम लइके रह लीत आपन, और बड़कई जिज्जी से कह दीत कि जाइत है नैहरे, जौन है कोनो बहाना मार दीन जात आपन। हाँ ठीक है, जौन हवे वो मोटका पूछिहैं तो कहि दिहो जाइत है अपने नैहरे, और जाओ अपन ट्रेनिंग कर आओ, 2 महीना के बात है, और अपन जाओ कर आओ, जा काहे को रहा है जौन हवे थोरे खातिर नुकसान होइ जाए कुल, और पाए जइहो नौकरी आपन तो फिर बदियम जाने पइहैं तो कुछ कहो ना पइहैं आपन। ठीक है, जाओ अपन ट्रेनिंग कर आओ जाए के। कहाँ जाए के तैयारी होइ रही है? अरे कहूँ नाहीं बड़कई जिज्जी, बस यहाँ पूछत रहेन सासू अम्मा से कि नैहरे चली जाई 2 महीना खातिर। बहुत दिन होइ गए नाहीं गएन है, 2 साल नकचियाई गए है, नाहीं गएन तो है सासू अम्मा से पूछत रहेन है। अरे तो नैहरे जाए के बहिनी तो 2 महीना खातिर का करे जात हैं? अरे जाओ आपन छोटकऊ लिहे जाए तुमका, आपन 2-4 रोज घुमा टहराए के ले आवे। हैं, 2 महीना नैहरे का करिहो हुआँ रहि के? अरे भौजी, इनके अम्मा का तबीयत खराब है, तो वह अपन जइहें, 1-2 महीना रह लिया है अपन, वही के नाता कही जात है, 2 महीना अपन रह लिया है जाए के, और कौनो बात नहीं है भौजी। तबीयत खराब है अम्मा का तो भाई जाए, और का, हम अपन हियाँ देख लियाबे, जाए हो आवे जाए, 1-2 महीना का बात है तब। जा तो जा, जल्दी तैयार होइ जाओ, अपन धइले बैग वैग कपड़ा लत्ता, और जा चली जाओ जौन हवे, और ले जा भैया, तू छोड़ आओ जाए के। का जानी काहे लागत हमका सब जने मिलके कुछ झूठ बोलत है हमसे। हाँ, 2 महीना खातिर नैहरे, आ इनके अम्मा का तबीयत खराब होइ गए। देखा हम पता लगउबे जरूर। जे अम्मा कहा मोटकी सुने नहीं पाइस रहे, नहीं तो अब्बे आज तक कुल जान लियो खर्चा बर्चा करब, 2 साल का मेहनत बेकार होइ जात। हैं, 2 महीना के अपन ट्रेनिंग कइ लिए, नहीं तो मोटकी जो जान जात तो जान लियो कि रहे न दियत। काकी गोड़ धरित है। खुश रहा, खुश रहा छोटका, आओ बैठो। ए अम्मा, छोटका फोन करे रही कि नहीं करे रही है? आवा रहा तुम्हरे लगे फोन ओन कि नहीं? हमरे लगे तो जब से नैहरे गई तब से एको दिन फोन नहीं करी, और तुम्हरे लगे करे रही कि नहीं? 2 महीना तो होइ गवा, अबहीं आई नहीं। अरे बड़कई जिज्जी, तुम्हार देवरान त जौन हवे नैहरे कहाँ गए हैं? 2 महीना के से तो ट्रेनिंग पे है, वे सुनेन रहे जौन हवे ट्रेनिंग करे गई है, मास्टराई का पढ़ाई करिन है। यही घरे रह के जिज्जी पढ़ाई वे करिन, तुमका पता ही नहीं है। या काकिन तो बतावत रही गाँव मा सबके खिया। कहाँ रे, पढ़ाई कहाँ करिन है? ओ तो घर का टहल वहल करत रहिन तो देखन, उनका पढ़त तो नहीं देखेन उनका। कहाँ जौन हवे उनका अम्मा का तबीयत खराब है, नैहरे गए हैं बहिनी 2 महीना से। कौने ट्रेनिंग पर चली गई तुम तो और? अरे बड़कई जिज्जी, अब्बे आवत होइहैं, पूछ लिहा, अब्बे आवत होइहैं, वही नाता तो हम आए हैं, काकी गए रही, बुलाए आए रही हैं कि आज हमार पतोहिया मास्टराइन बन के आए रही है, आयो। तो वह आए न है, नहीं कहाँ फुर्सत रहत है, बड़कई जिज्जी से धान वान बैठाए जात है, कहाँ आवे फुर्सत रहत तो ना आई तो हम। तो यह सुने ना बड़कई जिज्जी कि बड़कऊ दिहिन है 2 लाख रुपया, पढ़ाई लिखाई में उनके खर्च करिन है 2 लाख रुपया। आ जौन बड़कऊ तो गवा है स्टेशन से लावे उन्हें दोनों जने का। अच्छा, तब आवे दियो, आज उन्हें मिर्गाहू का तो बताइत है। आ कहो बूढ़ा, तुमहू ई महान कुल मा शामिल रही हुआ? हमका भनक नहीं लागे दियो सब जने मिलके। आवे दियो, आवे तो बताइत है सबका। 2 लाख रुपया जौन खर्च करिन है, अब्बे जो 4 लाख रुपया जुरते खड़े खड़े ना लिहन तो कहिहैं फिर। अरे मोरी मैया, ना कई भतार काटी बलायन रहे दादा। हाँ, मारे खुशी में बलाए लिहन, ई तो मारी कुल नाश कई के धई दी ददई। अब का करी हम, मोटकिया तो बड़े रिस मा है दादा। रुक जा पहिले उछिन्नी गाड़ू भगवती गाड़ू, पहिले हम्मा जौन है 4 लाख रुपया दिया, तब जाए के तुम सब जने घर के अंदर होइ सकत हो, बताए दीत है। मोटकी यहीं बहिरा में पहिले हिसाब किताब करे लगी है। हाँ भाई, पाइस है नौकरी, अब पढ़ाई लिखाई तनख्वाह है तो देबे करे पैसा कौड़ी, काहे मार परेशान हो? अइया से हम नाहीं मान सकित, पहिले हमार 4 लाख रुपया दिए, तब जौन घर के अंदर जात जाए अपन रहे, समझो? ए बड़कई जिज्जी, 1 रुपया न द्याबे, अब कैसे तुम्हार घर द्वार है, वहन हमारा हिस्सा है, समझो? अब मेहनत आपन करेन है, तब पढ़े लिखेन है, तब पाएन है नौकरी, वैसे नहीं मिल गवा है नौकरी, जानियो। अब 2 लाख रुपया जौन बड़कऊ दिहिन है, वहन हमारे मर्दे का हिस्सा रहा, ठीक है? वैसे नहीं दइ दिहिन बड़काऊ अपने मन से आइके, समझे कि नहीं? हमरे सब माँगे नाहीं रहेन बड़काऊ से, जौन आए हैं अपने दइ दिहिन आइके, जानियो? ओमन हमरे मर्दे के हिस्सा रहा, तौन दिहे रहे हैं, बस, और हम कुछ नहीं जानित है, ठीक है? 1 रुपया न दियाब अपने कमाई के तुम्हरे सबका, यह जाने रहे, बाँट के अलगे होइ जाबे आपन, और अपन बढ़िया आराम से दूनो जने रहबे हम, समझो? तुम्हार सबका कौनो ठेका नहीं लिहे हन हम। अरे छोटकवा, ई का तुम्हारे मेहरारू कहत है? अब अलगे होइ जइहो बाँट के सब जने, आए? अबहीं पैसा तुम हमसे नहीं माँगे रहो, हम तो मोटका के चोरी दइ दिहन तुमका सबका पैसा, तो तुम सब जने अभी ही भी तो कही हो। कौन गलत कहत है भैया? हम तो एकदम माँगे रहेन, भौजी मिनहा कइ दिहिन ना, तो दोबारा तो हम तुमसे पैसा नहीं माँगे रहेन ना। तुमहीं तो आए रहे लाइके हमार बहुत मुहाय के दइ दिहो रहा है। अब हम माँगे तो रहेन नहीं तुमसे, कर्जा तो लिहे नहीं रहेन है, ठीक है? और सही बात है, बाँट के अलगे कइन दियो हमार जौन है तौन। हम एकमा को थोड़े रहबे, हैं? इतना सबका जौन है लइके चलब हम, हमार मेहरारू कमाए तो वहाँ चलब हम घर भरे का खवाइब चले, यस कुछ नहीं होए अब, ठीक है? और जौन 2 लाख रुपया दिहो रहे, वो हमारो वहाँ हिस्सा रहा तब दिहे रहे, वैसे नहीं दइ दिहो रहे। लियो, और करा चोरी अपने घर परिवार से, पाइ गया। कहेन रहा तोहरे सबसे कि जहिया वे नौकरी पा जइहें, तहिया अलगे होइ जइहें तुरंते। 1 रुपया न दिहैं तुम्हरे सबके, न तू मान्या, और न ये बूढ़ा टूढ़ा जौन डोकरहा बैठी है भतार काटो, यो नहीं माने रही। अच्छा हमार कहा, लियो अब बैठ जाओ। और 2 लाख रुपया कैसे रहा जौन चुप्पे से तुम दइ आयो रहा है, जने मिनहो के हिस्सा रहा है। बताओ हमका, और ऊके बदिया, चलो मिर्गहू हमहू का 4 लाख रुपया दियो, नहीं तुम्हार जियब दुश्वार हम कइ दियाब, अब जाने रहो।